दाल बीन भया, चली अब खेते तई जाए के बाटे, पता का मम्मी कहत रहिन। ये दाल बहिनी, दली उली बिनाई? हाँ मम्मी, बीन भया। कब से बीनत हऊ इतना? इतना दाल रहा, बाजारे के दाल रहा है, तंकी पता का एमा गर्दा से रहा, वो झारे है, झार के पछोरे है, देखा, एम नगद चला लागल बा। ठीक बा, खेतों में जाए के बा, सरसों उरसों काटे के बा। सरसों काटे के बा? बैठी रहबू दिन भर तो सरसों ये कब कटे? हाँ, ये तो बात ये सही कहा था। तब का हम तो खेतवा ना आए देखे, हमें सरसों ये काटे जाए के होई। खेतवा मंदिरवा के पिछवा बा। मंदिरवा के पिछवा? हाँ, चलबो ना मंदिरवा के पिछवा बाटे। जा बताए देते, इस काट लेबू कि अब का जाब हम। बड़का हो छोटका? नाही, उहे मंदिरवा के नतिये बा एकदम। अच्छा, ठीक बाटे। अब जात हई हम। हाँ? हाँ, ठीक बा, जा। हाँ, ठीक। अरे राम हो, एक एक काम, एक एक काम। अरे मोरे मैया, बप्पा रे बप्पा, करिया टूट जात बा, लेकिन सोच करे कहाँ धरी दलिया, बस कुल लड़का ही तोप के जात है। ये तोप दे। हाँ। बाबू दादी जाजिया खेला। ला बाबू, तू खेला ही रे, घरे कतो जाए दिन ना, हम जाते ही खेते हंसुआ। चप्पल, चप्पलवा, पलवा पता नहीं कहाँ कुल फेंक देते हैं। चली भैया, अपने ड्यूटी पे, बिना करे पेट ना भरे वाला हो, कितना करना घरे वाले दिन भर चिल्लाता है। चल ले, कहूँ पोस उठाए हरदम खाइए। अरे बंदूक रख ले। ले रे, खाओ। इतना कुल सरसों काटे में कैसे काटी हम? इतना बड़ा कुल बाटे, हुकुम चला दिया, चपर, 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 चपर। ससुर हमही मरी करी, सब्जी में कहिया ओरा करा, ओरा करा। अब पकौड़ा छाना खोल दे, एक थरिया खइया अकेले बैठ बैठ ले ले, एक लेहड़ा बटोर लइहैं। हमही मरी कह के अकेले। जात हई, जब तक आज कटे ना, रात हुई जाए, 12 बज जाए, जाब नहीं। आज तो काटब तो काटब। आज दिखा दे, हमहू कुछ कह सकित है। दिन भर सबकर सुना, चल ले निहुर। तो अब छौंका लगइहैं, पकौड़ा छनिहैं, खइहैं, ब्रेड पकौड़ा खइहैं, समोसा खइहैं, बनाए बनाए अघवाई थे। काटे दाई हम्मे भी राय दी, मगर हम कहियो काटे ना रहे सरसों। लबर लबर चपर चपर खाली खाए दाई सब बाटे। आज जब तक रात न होए जाब ना काटब, तो काट ले चाहे अबेर चाहे सबेर। इतना काटब, इतना काटब, फिर कहो कटही कि ना कहियो। ये मोरी मैया, इतना खेत कब तक काटी? ये मोरी माई, पकौड़ा खात हैं, सब्जी बनात कहियो, तनी से नाई, तनी से नाई। अपना गप का खोई सब्जा करे मोरे राम। एक लेहड़ा बटोर लिए चना छनवा छाना। ये आई थी। घसिया वही करई बा। तना भात करब, वो कहीं भाव आई। चला। अरे भाई, तो बड़ी बड़ी खुट्टी, इतना बड़ा बड़ा घास कुछ काटा ही ना हम। बुरी राम। इन बुट्टी नहीं टोवा खुद बकुरी। हेराई गली गइयो मर गए हैं। खाची ना आए हैं। ये मुझे बच्चा घरे जात खानवा बनावे, खेत लहड़क बनावा, खियावा, माजा, धोवा। ये बड़ी बड़ी बिटिया हैं, उन्नहु नाई सुनती, खाली कलम्मा डोलई है दिन भर, इम्तिहान चलत बा। अरे, IAS, PCS बन गई हैं। जब अपने बिटिया बेटवा ना सुनते तो दूसर का समझे सुने के। खाली पढ़ाई के बहाना, रात का 1 घंटा पढ़त लागत है। सब आज काटब, काटब पूरा। ए मोरी मैया, कौने गणिया बड़ा सिर बहरा रही है, आगे एक तो। देखी ना कि हम अंगुरी ढकेल दई सुलुगिया तक ये बरिया तक। आया चोतहर दई है। ये सुना, सुझात ना है, सुझात ना है, हमने का फूट गया, हमने का आँखी बाबा सिर हो जाए, गाड़ी चश्मा लग जाए। देखब कहियो ना हमरे खेत में जे हगे तो मार देब, टंगरवा ओकर। ए मोरी माई, कुछ सासो काट नहीं, बड़ा थकाई लागत है, 10 मिनट बैठ ले। अरे मोरे राम हो राम। अरे हे, इमली फरी बा का? बड़ा सुंदर लागत है, उसमें तोड़ के दे दे, कहीं टटका खाए के हम बैठ के। ए लड़का। हाँ दादी। अरे जा तू देख, तोरे मम्मी सरसइये काटे बिना पठाए रहे, काटिन कि ना अबे? कौनी बेला से गई, सरसइये पूरा कटनी है और कौनो काम ना बाटे ना। अच्छा, जा कह दे। ओ, वो मंदिरवा के बगलिया में पठाए रहे। अच्छा। हाँ, जा देख के आओ तो। हाँ, जा दादी। हाँ। चला भाई। चला प्रिया। जा देख के आओ, वो पूरा कह दे, पूरा। यार, उसी, इतना अच्छा खेला था बहिनी। हाँ, गिरा दीन बूढ़ा माई। हाँ, गिरा दीन है। इतना अपना ना पटवा सकती। अपना ना। अरे, ये का अपन खेतवा बाटे न रे? सफेदवा के लगा। हैया। कहे रहे ए, कहाँ बाटिन? चुप रह। कहाँ बाटिन बहिनी? ओ देखा, उन दूसरे खेत काट जात ही, अम्मा से बतइबे। अरे हाँ, चला। हे मम्मी, ई सरसोइया तू तो बड़ा निक कर काट गिराए ना हुए। देख, हम कुल काट ना है। बड़ा जांगर करू। बहुत गुण जीते है आज हमारे, बोनस मिले चाहे। हाँ भाई, चलो तो ओका बोनस ना, इतना बड़ा बोनस मिली। का भाई, का भाई, झटो पर लटिया ना। बताई, ये अपन खेतवा ना, अपन खेतवा है बा। दूसरे खेत तू काट गिराए ना। कैसे दूसरे के, कैसे दूसरे के? अबे बताइए, जेकर बाटे खेतवा है। केकर बाटे? हमसे कहीं मंदिर के बगले वाला हम। मंदिर के बगले ना, मंदिर के पीछे कह रहे, मंदिर के पीछे बा, बा, आगो में। तो मंदिरिया तो यहाँ बा, मंदिरिया तो यहाँ बा। हाँ, मंदिरवा बा। हे आई अम्मा आई गइन जेकर खेतवा बाटे। अम्मा रानी, तू हमरे खेतवा में का करे काटे लागू? तोहर कैसे? काहे ना हमार खेतवा बाटे? तोहर खेत का जब तू बाटू, तोहर मम्मी, हाँ बा, तोहर मम्मी खेतवा बोए। हाँ? अम्मा, ये कुछ निका काम करे है, कुछ खराबो करे है। अरे भाई बड़ी, लेकिन काट दी है तो हम ही लेबै करब, काटे है तो। लेकिन अपने में ना काट हे, तू ऐसे कैसे कह दू? चल, हमरे मम्मी के सामने फैसला होए। अरे चुप रह तू रानी, मर तू गजब मेहरारू हऊ, अपन चीज ना चिन्हतू का? हम कहियो आए ना आए, हमसे ना पहले सुना, पहले तो अपने सास के बोलावा, जानू कि ना? बोलावा, पहले अब हमारे साथ जौन है, तौन है। पहले हमसे निपटा, हाँ, निपटा, हाँ। तब हमसे कही ना मंदिर के बगले वाला काटे के, हाँ। तो हम मंदिर के, उहे मंदिर है, ये बगले वाला कुल हम देखा, इतना कब से हम सुबेरे से आए हई। हाँ। हाँ, भैंसी कोर नहाए के, चाय पी के, हाँ, और थोड़ा दूर रोटी खाए के, हम आए कुल पूरा काट में, हउए तनी सरसों बचा बाटे। हम इतना मेहनत करे, ऐसे चला, बढ़िया करे हऊ, काट दियो, ठीक है करे हऊ, हम लाई जब अपन दवाई ले। हाँ, वो हमार खेत हो, हम अपने मम्मी को बताए बा। बोला अपने मम्मी के, अपने मम्मी को बोला, जा बोला के लेके आवा, जा। चला, ये खेत में जिन झगड़ा करा, चला। नहीं, नहीं, जा बोला के लेके आवा, नहीं, ना पानी हम ना। तू सवेरे छोटू बढ़िया करे हो, अच्छा करे। जा थे, अम्मा नहीं, हम आपको छुआ ही नहीं दे, हम आपन दवाई ले। एक बार छुआ, धोता, धोता, धोता। बढ़िया हुआ जा। तो लड़कियन का है, अब उनके अम्मा, अम्मा, तार पता बहुत बड़ी काम के गए बा। का? दूसरे खेत काट के गिराए नहीं ना, अपन हाथ छोड़े हैं। चला देखा। हाँ? ओ बा, जेकर खेतवा बाटे बड़की अम्मी आए हैं। कहा कि हमार खेत, हमार खेत बाटे। तो ना झगड़ा से, ना झगड़ा से, दोनों जने। दूसरे खेत काट के गिराए दिन, अपन हाथ छोड़ दिन, तो तू कह रहे मंदिर बगले, मंदिर बगल, ये मंदिर का ये बगले काट नहीं, हाथ छोड़ दिन। अरे, ये छोड़ो कहे रहे। छोड़ो कहे रहे। वो तो देखा, मम्मी बहुत बड़ी कुछ ए मम्मी, का? हई मेहरारू कहाँ खाई ना, आज हमसे झगड़ा करत हई। का बहिनी? अरे, हमार खेत बहन काटे हईन, हम आपन नहीं लेबे ससैया। अच्छा, अपने मम्मी, मतलब अपने में इनका ऊ होए ना, देखा मंदिर के बगले ऊ हो, जैसे ऊ दूसर के खेत, ई हम तू कहे मंदिर के बगले, उहो बगले भी है, तो हम कहे सोचे एकदम बगले ही है भैया, हमार नहीं धिया, उहे रहा चला, हमार। बढ़िया बाटे, काट दे, खाली हमें दवाई के लइया घरे धरे। ऐसा, ऐसा घरे धरे। चला, तू हमार कटावा। अरे, हम छुआ, हम काहे काटे अब, अब तोहार ससैया हम ले जाए देब न कटाई। अरे, हम कटा ले, बेचारी काट के, हम राजी करके बोला कि दवाई के ससैया ले जा घरे धरे। नहीं, तू पहले चला ले जाओ। नहीं, हम ना कटा, हमसे पूछे रहू। नहीं, हम तो पूछे रहू। गलती से काट, गलती से काट, गलती से काट के अब का करबू? नहीं, तरह है दा। हम ना, हमें फिर काटे को। काटा तू आपन कटबू ना, हमार तोहरी ना कटबू। नहीं, तू हमार कटावा। चुप रहा। जाए दे, कटाए दे, लड़किया गो बेचारी का करे, अकेले परेशान होई, काटे से भाई हमारी ए, घरे में से ना निकलिए, हमसे कहिए, "जाए काट गया, जाए अम्मा काट हो, गया।" तनी एक आखर आई बताई दे, तू ना आई रही ने, अरे देखा? नाही, तभी है तो हम मंदिर नहीं, हम नहीं भेज दे हो तू। तो हम तो घूमा ही परेशान। घुमंडा मार था, छोटे भाई मार नहीं रहा। तो घुमाई। जब तू काटा, हमने काटा। घुमंडा मार मार। गोरी ऐसे ही दिन भर खाली घुमंडा मारा तो घुमंडा मारा, तू पढ़ बिटिल्ली बटोर के। चला जाए इधर। अच्छा, चुप रह। अपने घरे त रहे। हाँ, दादी, देखा? कपारे चढ़ावा, कपारे चढ़ावा पतिया के। देखा दादी, का तोरे बराबर होई। पतिया बेचारी के तो दिन भर पढ़त लिखत का करे बेचारी? हाँ, डलैया कलमिया, डलैया वो घोटी से। हाँ, ओका हम डॉक्टर बनाई। हाँ, डॉक्टर बनाओ तो वही चौके सबसे पहले। चौके, चौके जब तान दे तो। जब समय आई तो अपनो घरे में से ना निकरिए ना, ओके निकरे दिया। हमारी बारे, अब हमें भेज दिए, मत दिन भर पूरा मेहनत हमार। बढ़िया। तू चला हमार हंसुआ ला, चला हमार सरसों कटवा। नहीं, तू चला। हम अपन चलत है, काटा बोटा। नहीं, हम ना, हमार कटवावा। कटबे ना करब, तू अपन हंसुआ पकड़ा, जानू कि ना? हम ना। हमरे खेत में तू का करे आ रहू? हम ना। हमरे खेत में तू काहे का आ रहू? हैं? हम अपन दवाई का अपन सरसों धाई। झगड़ा जिन करे। जानू कि ना? कुल नहीं चाल बात है हमार। हाँ, तो अपने सास के बोला, हमें काहे के बोल? अरे पूछे रहो। समझ ना समझ पास, हम का जानी कि ना। घरे में जिन करा करा तू। अपन खेत ना जानती ना बहिन। पतोहे का उदय बोझा रहा दी। काहे ना करे लायक हो, करबू ना? अब बता देवे चाहिए ना, अब हमार कितना ना। चला बढ़िया करी ना, हमार फायदा। हम काटी। हमार फायदा होई। बेचारी के नुकसान होकर जाने। अब ना अपन जाए बिहान। जा मनई, हमार खेत में नहीं लगा कटवा। मनई ना उठुआ लगवाए, हमरा पैसा बा का? पैसा ना, हमारे जांगर बा का? हम एक जब ना करम ना तो हम मनई लगा कटवा दे। हम नहीं आइब खेते, हम खेते नहीं आइब। तहीं से घास काटो, हम घास काट के बा आवत है। घास पात काट लू और ई जौन बा सरसों का तो मनई लगा कटा दे, अब तो जांगर बेचारी के लगी। बेचारी हम हाँ, जा, मैं एकदम थक गए काटत काटत। ऐसा करियो, ये हमार खेतवा कहिए, हमारे खेतवा हमसे झगड़ा करे लगी, ऐसे अच्छा हम अपन चला झगड़ा हो, छोड़ दे जा। नहीं, हमार चला कटा, हमार कटा। आरुषि, चलो हम लोग अरे भाई, दू चार पूजा कटाई दे तूने, का हो पूजा ना कटाई भो, ना काहे कटाई? लगवा का ले, इतना तोहर रहा जनी आई के बाटे, केहू खेते में जबरदस्ती फुलाए दे। भले हाथ कैसन होई के देखा। चलो गोवा झगड़ा, तोहर तबियत खराब रहत है। चिकन चिकन। हाँ, तू पढ़त लिखत हऊ ना। पढ़त लिखत हऊ। हमार मेहंदी देखा, एक महीना के ना लगाओ मेहदक्का, लगवाई था मेहदक्का। घरे बाटे लगा ले रोज। लगाओ, अरे सुलगा देबो ही गोलठी से। अरे कहाँ परसों चले जाब अम्मा, छुट्टी बा। ये से क्या हऊ नहीं रे, सुलगा देबो। वे अम्मा एक को सुख मिलत बा हमें इतनी बड़ी बिटिया करे। अरे का करे, कौनो सुख दे तो हम तो है का पारा चढ़ाओ, जाओ, जहाँ जाइए ना जाओ, नौकर लगाई दो। हाँ, नौकर लगाई दे। हाँ, लगाई दो। चला झगड़ा जिन करा, चला हमार खेत काट दो, हमार खुशी के दिन आई। हाँ, तो हाँ, तो बाप फायदा। फायदा चलो बेबी, हमने तो मौज बा, कुछ ना करे कुछ। सही है, दूसरे के सरसों काटे थक गए। चलिए अब बाली खियाई, कोई नाई, हरे मुरे राम में। हे किसान, चल कोयरवा हम धरावत है। आवत ही। चल, मनइयो खइहे आज, भैंसियो गोरुओ खइहे, खाना ना बनाई। हम ना, हम खाना खाब, हमरे बिना बनाऊ। हम ना बनाई, आज हम दूसरे खेत काटे हैं, हमार नहीं, दिमाग हम ना, हम ना बनाऊ, नहीं तो हम कुल छोड़ छाड़ के चल जा। अब फेंक दे भैंसिया का गोड़ खड़े, भैंसिया खाई जी, बर्बाद करो। अच्छा, बाल देना, तब डंडा डंडा पीटबू तू। हाँ, तो बस वो समझ जा। अच्छा। हमें ना मार खाए का भैया, बोलो घास भूसा खा लेंगे। हम सब बैठे रही गए, दूसरे के यहाँ तो लड़ के चली आए हम। का उल्टू है? दूसरे के। तोरे इतना जांगर कहाँ से ये दूसरे खेत उलट जाऊ? जब घरे में सब बैठा रही, तो पता ना घुमंडा मारे गए रहे, बताया है। हम कह रहे मैच खेले। मैच खेले रहे। वही बैठा बैठा चुतरा लाल के नहीं कहा हम। नाही लाल जिन करू। हमारे इतना गोर के बा। गोर के बा। तो दबा कौन जिन करा? अरे। गाँव तो तोही नहीं आ गया होई। कौन हमें खेत उतना मालूम बा, कहाँ तू उल्टे गाँव में ना दूसरे बिना करू रे? तोहर दादी कहीं मंदिरिया के बगलिया आला, तो मंदिरिया के बगलिया दुई खेत रहा, तो हम कहे सोचे कि बड़का खेतवा, कहीं बड़का खेतवा, तो बड़का हम अपना ही काटे। कहाँ बड़का कहे रही? कहे रही, बोलबे तब कनवा लाल के नहीं। कनवा दिन लाल करू, करिया बा बनी। करिया बा। हमार इतना मेहनत कुल बेकार गए। हाँ, सही बा, जा। हरदम दिना भर चिल्लाते रहा तू। चप्पड़ चप्पड़ बोल मत। अरे! भाग। लावा हम ना दीदा। ना, ना, ले जा, ना। बहुत काम करे हूँ ना, जा। ना कर, जा। हाँ, जा। हाँ। ना देते ही हमारी कोयरवा। खटिया बिछाई, चदरा ताना, सुत्ता। जा सो तू काहे? हाँ, बना के खाई ले, हमरा वो हाथ, भगवान हाथ जोड़ दिए हैं। हाँ, जा। हम तो बना के खाई ले। हाँ, जा, जा। हाँ, जा तो है। जा, सीधे बड़ी निकल। बोलत हऊ। जा, लाल कर दे बाबा। अब हम गोर है, लाल का करे करबू? हाँ। हाँ, तू ही सुअर हऊ। बाबा, पीछे चला जाई मुँह। पीछे ना, अगवा जात है, हमें पीछे करा। अरे कुत्ता, कुत्ता गरियावत। ला, ला। ए, चंडलवा का मारत है? इतना कोई ले आए, खाए ना पाते। ला, आ कुत्तू करा तू घसिया, खाबू ना। और ना देखा, ना, वो हऊ दिन भरे। ई का मारत है रे? ई के दिन हम ना खियाई। तो मम्मी गुस्सा होई, खाना बनावत नहीं, तू लोगन नखरा बनाए हो। खात ना हो, दूसरे खेत उधार के आई ना। और तू है, और तू है, तू है, ऐसे मुँह पकड़, चट, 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 चट मारा, लेकिन तोरे चट से ना बोला। एमन चट से बोला तो बिल्कुल, एमन ना बोला। हाँ, एमन बोलत बा। देखी तोरे बोलत है? नाही यार, एमन, अरे हमरे दोनों गलम बोलत बा। इहाँ मारी कैसे बोल? सरवाई तो धड़ से करा दी। ला। हाँ, इहाँ धप्प से बोले। बाप रे बाप। का मामा, हम तुम्हें कोर ना देते, हेला ला हुरा। और इतना नहीं, हम तो आज पेट दबाई से गाली। ला मारो, ला, ला मारो। हुरा। भजन आज गाना बाज ना। अरे, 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 अरे। बस, बस। सुत्ता। हमार एकदम दिमाग खराब है, ये एको काम न करे। हट। हमसे क्या यदि बोलिए ना तो आज कह दिए जाए बनावे अब खाए। मार एकदम ये कुल लाला झोलल्ला ही धरी है। ओए माई। भाग ऐसे। जा तो उल्टा हमार लोगन के खाना के बनाई जाई? ओए चुलिया मुँह ना के राखी लगाई ले, मुँह हम ना खाना। जा, जा, हम जाती अम्मा से बताई बे, अम्मा से कह, हाँ। ये जाना ना दे देना मैं। ओ रानी है। का? कैसा सुतू तान के? तान के सुती ना तब का? बनाई खाना, हम बहुत थक गए। नहीं, बनवा ना। हाँ, टाटा मारा, छोड़ दीजिए। अरे, का हम भूख लाग बोलने के अच्छा, पहले बात सुन, तू बात सुन। भैंसियन के तो चार थरिया लिया, उन्हन तो हुरा थाई। हम का करब? भैंसिया करी, मनैया करी, दूसरे खेतवा काटी, न करब। आज खाना ना बनी, ना बनी जा। अरे ना, आज ही पोता पोती बनाए खा जा, जा। जा, त दिना भर कमा करी, हम ना जाब करे, जा। नहीं मम्मी, आज हम ना, हमारे अरे, 4 बजे फूल गया, देखा करिया हो गया। दवाई मंगा दे, चल। हम दवाई ना खाई, हमरे उल्टी आवत है। पहले हमरे अब 4 बजे तो बचाए के बेला भवा ना समझ में आओ तोरे, और लड़के खाना पीने बने ना, तो दवाई अरे बड़ा चिकन चिकन बतिया चिकन चिकन का मम्मी। का करी तोर माला फूल लेके पूजा करी, काम न करबू तो। अबे आपन बिटिया के मुँह सब रहता है रे, हमार बहनी इतना मेहनत करी है। का थे तोहरा हम? अरे रहा ना तू। हाँ। ए मम्मी, तार हम हाथ दबा देती, हाँ, हाँ, दबा, दबा, लड़कियों दबा, दबा, दबा दे जा। तनी का इतना छौछा लड़कियन पागल तनी। हम ना, हम ना। अरे खाना पीना के, ए, चुप, चुप, चुप। अरे बाबा रे, चुप रहो। अब बात ना बने, अबे हम ना खाली करबा तब चुप रह, चुप रह, बने। अबे बने जा, बनी, बने दे, दे, खिया, खिया दे। भूख लाग बा, खाना खा। अरे माँ। मम्मी, हम आवत बाटी। का जानी के रोग बता, इतना लड़कियां हन तोरे, मान ला हम तो पेट दबाए के सुतिया, लेकिन ये सब पोती पोता तू भूखान रहू ना, तू समारा एक दिन समाज देखावा तब जानी तू दादी है। का हम अब हमार बुढ़ाई आई जांगर अब इतना ना बना, जब हम बहू रहे अपने समय में, तो इतना तो लड़कियां संभाल रहे। सही में? संभाले तू ना आए हो। को दादी तो कहाँ पापा तुम्हारा अकेले हैं? अरे पापा अकेले हैं, बेटी बन ना रही, अरे हाँ, चार ठे रही ना। तब? पाँच पाँच लड़के संभारे। पाँच दिन चारे संभारे में एकदम हो गया है। हाँ, पगला गया है, जाए तो लड़के आए ना, बढ़िया बहिना समझ में बात है, का करे रोवत है, गावत है, बेचारा। ओ, ढेर चाय पानी। खा के लोग बना के आए करूँ का? चाय पानी पिया। अरे हम हाँ।